ए दलकू, हमार गोली ले लेना, हमार गोली दियो। काय दी, काय दी, हम तो जीता ना, हम नाई देब, हम काय दी, हाँ। नाई तो चलो खेला, हार जाबो तब जाए दे, नाई जाए, नाई देब, हाँ। काय, काय, हम जीत लिया ना, हम नाई खेलब, हम हार जाब तब अगर खेलब तो। ढोलकू, भोलकू। अबे, अब्बा उठा के पटक देब, टराए जाबू, हाँ। मार डारब, मार डारब तू, मार डारब तू, तबे छोड़ब हम, छोड़ब ना, मार डारब, मार डारब तू। छोड़ दे, छोड़ दे, नाई तब भननाई के पटक देब तू, जानियो। जाई त हम ललका काकी से बताई देवा कि रिंकी का मारत हन ढोलकू, हाँ। ए चुरकैया, हमरो घरा बताई दिया, रिंकी हम मारत हइन। अरे गोहार लागो, गोहार लागो, ये ढोलकू और रिंकी में झगड़ा होत बा बगियवा में हियाँ, गोहार लागो। कांच कसैली जुड़त नाही, अरे कांच कसैली जुड़त नाही, दिलवा टूटल बा बलमुआ के जुड़त नाही, दिलवा टूटल बा बलमुआ के जुड़त नाही। ए ललका काकी, ए ललका काकी। अरे हाँ चुरकिया, का बा दादा, तू तो हमें डरवाए दिहू बपई। अरे काकी, अरे काकी, रिंकी और ढुलकू में झगड़ा भा बगिया में हियाँ। ओ कौने चीज खातिर रे? गोली खातिर काकी, गोली खातिर। आवे दा परदेसी बलम के, एगो में दूगो लगइबे करब। आवे दा परदेसी बलम के, अपना ले साया साड़ी, उनहु के सूटे सियइबे करब। अपना ले साया साड़ी, उनहु के सूटे सियइबे करब। आवे दा परदेसी बलम के, एगो में दूगो लगइबे करब। आवे दा परदेसी बलम के, सासू के फटही लुगरिया, उहू में आगे लगइबे करब। आवे दा परदेसी बलम के, एगो में दूगो लगइबे करब। आवे दा परदेसी बलम के। अरे दादा, कवन मेर टाली चलावत हैं, लागत है घरही में घुसाई दीहैं दहिजरा का पूते, लागत है घरे ओरे गिराए उराए दीहैं हमार हियाँ। हिलत बाटे डगर मगर कुले, जवन मेर चलावत हैं। हे मम्मी, हे मम्मी। अरे का हुआ रे हरामजादिन यस, हम्मे तो डरवाए दिस, हम कही किया हुआ अचानक में बलावत बा, का हुआ? मम्मी, मम्मी, रिंकी और ढोलकू में झगड़ा होइ गया है। ढोलकू बहुत मारिन रिंकी के हियाँ, बगियवा में हियाँ। अरे, ऊ कत्थू खातिर रे? गोली खातिर मम्मी, गोली खातिर झगड़ा भा है। ना भगवती माई पूछई, ना हैजा धरा, ना रीन्ही उसनी, पढ़े लिखे का नाई, खाली यहाँ बगिया, वहाँ बगिया, गोली गुच्ची खेले कहि दियो खाली। चली था बताई था सब जन कहिया। ए, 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 ढोलकुआ दहिजरा क पूत, तोका भगवती माई पूछे, मारी ढारी हमरे बिटिया का हो, छोड़, छोड़ तोका भगवती माई पूछे। अरे हे, ए ललका झटलका भतार काटो, कैसे गरियाए हमरे बेटवा को? कैसे तू गरियाए, कौने वजह से दहिजरा क पूत? हाँ? हम मने एतना पढ़ाइत लिखाइत है अपने बेटवा के हियाँ, ये गाली गलौज करे खातिर? कैसे कहियो, कैसे कहियो तहार बिटिया नाई हरामिन है? ए तहार बेटवा हरामी दहिजरा क पूत, मारी ढारत हमरे बिटिया के हियाँ। छोड़ दे, छोड़ दे मम्मी, आज न मारी ढारम। हाँ, न मारी ढारम, मारी ढारम। छोड़ दे मम्मी, छोड़ दे। अबे, ए, ढोलनऊ फलनऊ, अब वही लगे मारम मरी जाबो। रुकि जा, रुकि जा, रुकि जा, दखिनहा भतार काट तुहैं, पटक दी, वही लागू पूछ दी, वही लागे सझाई जाओ तू, तू एतना ज्यादा गाल का जोर होइ गई है दादा। ए ललका झटलका, तोहरे बड़ी बतकही आवत है, उखाड़ के झटवा पटक दिया वही लागे। चलो, चलो, ऐसे दिया दना दन ऐसे। मार ले मम्मी, मार ले। पटक दे, पटक दे, ताऊ मम्मी, पटक दे, पटक दे। चल रिंकिया हमरे, तब तक गोली खेला जा, तब तक मम्मी लोग लड़त ही ना, तब तक हमरे लोग के हेरबो नहीं करिहैं। हाँ, हाँ, चल खेला जा, जब तक लड़त ही ना, तब तक हमरे लोग के हेरिहैं नहीं। चल। चला, चला, दखिनहा भतार काट, पटक कही कन्हैया पनिया में, हुमुक मारी ढार भी एक बात तेका जाने लियो, फिर गरियाइबो, फिर गरियाइबो, बताओ ये, बताओ तू ये। अरे गोहार लागो, हमें बचाई लियो। अरे ललका जिज्जी, अरे, अरे छोड़ दे ललका जिज्जी, छोड़ दे, नाई तो मरी जाबी पनिया में हियाँ। छोड़ दे, छोड़ दे ललका जिज्जी। अब जब बोलबू ना, नटिया पकड़ के मुँह दियब, जाने राखियो। ललका जिज्जी, आपन बिटिया बरज लियो, हमरे लड़किया संगरी खेला ना करा, हाँ। कि ना तू आपन बेटवा बरज लियो, हमरे बिटिया संगरी खेला ना करा, जानी कि नाई? हाँ, हाँ, हम बरज लियब, तहरे बिटिया साथे हमार बेटवा नाई खेली। चल रे ढोलकुआ, कहाँ गा चला गई दहिजरा का पूत, अबहिन यहीं रहा। चल रे रिंकिया, तहूँ चल घरे। अरे दादा, ई रिंकिया झटिंकिया नाई देखाती, कान कहाँ चली गई भतार काटी, कहूँ देखाती नाई हैं। ढोलकुआ। ना करो, अब के हमरे दान हुआ, वही पेड़ लग के वही, हाँ नहीं तो। नाहीं, नाहीं, तोहरे दान हुए, तू ही चलो। अरे दखिनहा बहिनी देखत हू, अबहिन हमरे लोग झोटियवल मुकियवल करा गा है, आ इनके दोनों जने के देखो। अरे हमारे जिज्जी, यही मारा कही था कि लड़कन खातिर झगड़ा ना करो। अब देखो, अभी हमरे लोग झटकवल पटकवल होइ गया, हमरे लोग में झगड़ा यहाँ होइ गया है। और यह लोग, इनके लोग आए हैं, दोनों जने गोली गुच्ची खेलत बाटे। यही मारा कही था कि जिज्जी समझदारी के परिचय दियो और झगड़ा लड़ाई ना करो लड़कन खातिर छोट छोट बातें पे हियाँ। अरे दखिनहा बहिनी, अब काव बताई, राम दे हमरे तो तनिको भुलात नाई बाटे हियाँ। अब देखो यहाँ इनके पाँच कहिया, भैया बाबू दीदी बहिनी आप लोगन से कहत है कि लड़कन खातिर झगड़ा ना करो, हमरे पाँच आपस में लड़ झगड़ लेब और लड़के फिर एक्के होइ जइहें। तो भैया बाबू आप सबसे निवेदन बा कि लड़कन खातिर झगड़ा ना करो। और हमार तो यह राय बाटे, अब आप सबका का राय बा ये कमेंट में लिख के जरूर बतायो।